मन कहत है चना खाए के, तू रोकत ही जौन बा। कौनो देखात नाई है। जल्दी से हम खोट ले। No, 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 no. देखात नाई न कौनो जवन बाटइ है। हाँ? लड़कियन छुट्टी भा बा एक महीने के ठंडी में, और जाए के बा माई खिए। एक जने आवे तो बतियाई, देखी का कहत हन। न जानी कहाँ घुमंडा मारे चला गन बा, पता ही नहीं चलत बा कौनी ओर। और कह देबे एक महीने के पहुँचावा, लड़कियन छुट्टी भा बा, और ना पहुँचाइए तो उनका खैरा ना आवे। आज आवे तो पहले हमसे पूछी तब बताई उनका। घुमंडा मार का आइ गे रे? कैसन रे, कैसन गरमान है? काई काई दुआरे गए है? ए, तेरी की, तोका जवन कहे के होई साफ शब्दों में बोल, हमका एक जिन पूछ कई दुआरे गए। हमका ई कहे के बा। हाँ। ध्यान से सुने। हाँ। लड़कन के एक महीने के बाद छुट्टी ठंडी के। हाँ, तो ओकरे बाद का बा? छुट्टी भई, छुट्टी भई बे। बात तो सही है। ओकरे बाद भले बतिये सुनबे। हाँ। अब हम जाब अपने माई की, एक महीने के हमें पहुँचाई दे। अरे तोर दिमाग उमाग त ना खसका बे? केस दिमाग खसका भो? अरे तई का बोलत है, तोरे कुछ समझ में आवत आ? का बोलत है? यही बोलत है, मैं नैहरे जाइब। और का बोलत है? अरे पगलो जिन, पहले सोच ले तई बोलत का हुआ है। इनमें पगलाई वाली कौन बात हो? अरे तोरी समझ में आवे के चाही कवन सीजन चलत बे। अरे कवन सीजन चलत बे? ठंडी है। बात तो सही है। तब जब जानत है ठंडी है, तब तई कहाँ जात है वहाँ? अपने नैहरे जात है, और कहाँ जात है? मतलब अरे एका जान ला, अगर नहीं आए तो हर खैर ना आए। अरे तो का धमकी देत है, पहले कुछ हमारो बतिये सुनबे। हाँ, बतावा। कि ना सुनबे? बतावा। अगली सीजन कवन चलत, पहले ओका देख, कौनो लखत ना हन कौनो, ना समझत ही तो ओका हम आराम से बतावत ही, नहीं पड़ोसिये जानत है। हाँ। बड़ा न एस करे वाले हैं, लूकी लगावे वाला हैं। हाँ, बताओ, अब का कौनो बतावत है? हम ही कहत ही ने, देख ठंडी के सीजन है, अगर तई चली जाबे त हम बहुत जड़ाब। ई का बोलत हा हो? ए, तोहरे नाई समझ में आवत बा। रजाई, गद्दा, कुल कमरा धरे है, तू कहाँ जड़ाबे? ए, तई त हमार समझते ही नहीं है, बतिये जवन बा। ई बताओ, हाँ। हम तोका का कहत ही? रजाई गद्दा काम में आए? हैं? का हम काम में आए का? हम तोहरे त नैहरे न जाई। मतलब समझ में न तई? नाई, हम जाब। अरे, यही सीजन में जिद करे के बे? नाई, हम जाब त जाब। न मनबे? नहीं। अरे, हल्ला जिन कर, पड़ोसिये सकरी बाटेन, ठीक बा? अबहीं गड़बड़ाई जाए, अबहीं सुनी कहीं इन्हन मेहरिये भतराए जवन बाटे न झगड़ा करे हन, नैहरे जात वो तू रोकत बा, समझा कर। तोहरे ही नाई समझ में आवत बा। चुप, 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 चुप। हाँ। गा, गा, बोल, बोल, बोल। तोहरे ही नाई समझ में आवत बा। हाँ। लड़कियन के साल भर पढ़ाई रहत। और गर्मी में छुट्टी रहत है, कतौ मनई टूर पे घूमे जात है। हाँ। अब ई छुट्टी भा एक महीने, हाँ। हम जाब नैहरे। हाँ। हम कहत ही नैहरे के बजाय चल तोका टूर पे घुमा लियावत ही। नाही, टूर पे ना जाब, हमार माई बोलाए है। ए, तोरी माई की कहाँ से उनकर दिमाग खसका बा का? तोहरे माई जौन बाटे है, ये समय ये फोन कर दे, जौन बा। हमार माई बोलाए है तो जाब ना। तोहर माई लगा बैठी रहे हर समय। जौन बाटे है, यही समय ये बोलावे के रहा नहीं, वो ना जानता ही जौन बा। अब हम कुछ ना जानी। ठंडी पालक सीजन है, मनई अपने घरे रहत है। बात तो सही है। अब हम कुछ ना जानित, हम जाब ना, ठीक है ना खाए। ए देख, जाए के बे त ठीक बे, झगड़ो जिन। हाँ। ठीक बे? कौनो दिने देख लेब, समय सही रहे, कोहरिया पाला न चापे रहे, पहुँचाई। चलो ठीक बा। लेकिन हाँ, एक शर्त पहुँचाऊ। हाँ। एक दिन भी दुखा ली। कितने दिन भी देखो? हुआँ हम जाब डगर ना पाई। अरे त का जाबू दुबई, सऊदी अरब बा, यही त बा। 10 किलोमीटर। कहाँ बा, बतावा? वही त कहत ही। ई दार ये परागवे के लगब का? परागवे के लगब। देखा, कुल मिला जुला के एक दिन भी तू जाए दे भैया, बाकी कुछ ना जाने। अच्छा, ई कुल छोड़ा, ई कुल फाइनल हम भियान कर लेबे। हाँ। और साग सब्जी ना आइबे। हाँ। जा लेके आवा, खाना बनावे समय होत बा। साग सब्जी ने अबहीं जाब समय से जौन बा, अबहीं मजे के समय बा, ऐसे बात ना। ये सुन, कहत ही, जौन पड़ोसन भौजी जवन हईन, हाँ। कहत ही उनकरे चना बोअब ने। हाँ, बोअत बा। तो वही सोचत ही ने चनवा खोटे के सोचत। पूछे हा उनसे? हाँ। एक काम कर ना। चोरी करवइया है। एक काम कर, रच के चल, चल, हाँ, बगलिया जे, नाहीं जानता है, पड़ोसन के लगे आवाज जाए, गड़बड़ से, चल, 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 उठ, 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 उठ। जानत है? हाँ। यहाँ रही, यहाँ नाते आए ना? हाँ। पड़ोसन जब नहीं जानते हैं, जौन पड़ोसन भौजी बड़ी बाहर खाल बे। अबहीं सुन लेना, चना खोटी वाली बात ना। अबहीं जानत हउ, बाज जाए, अबहीं कोरई उठाई लेउ। तोसे त बजबे करिहैं, हमहूँ से बजिहैं। हाँ, उहे कहत अब ऐसन काम जिन किहे कि हमहूँ चरबा सुने। चनवा बहुत मन कहत रहा खाए के। तो जब खा के चला आवा, कि देखा ही न पावे। यही बात, यही बात जवन बाटइ है। एक काम करा, चना न रहत खाई के, अब है जौन पड़ोसन भौजी तोहर बाटिन न, हाँ। देख लेइहैं त लड़ाकू बहुत तेज हैं। एक काम करना है, तहूँ के लेता उरज की एक बूक। नाहीं, ठंडी पाला में हम गारी ना सुनब। अब गोजी उठाई लेइहैं हमें। अच्छा चल ठीक बा ना, हम आवत है घूम के ना। जल्दी आया। हाँ, अबे आवत है। हाँ, हम जात है घरे। घंटा ना मानब थोड़ी क्यों हम। मन कहत है चना खाए के, तू रोकत ही जवन बा। चलत ही देखब वैसे तो पड़ोसन भौजी यहीं बाहर खाल। अगर देख लेस त एका जान ला ना, बांस घुरेस दे एका जान ला। अबे चार जने काल घुरेसे से। लेकिन चलत ही देखब चुप्पे से, धीरे से प्रयास करब, लेकिन हमरा वाली बाहर खाल बा। अब हैं हर के बहे जान जाए ना, तो एका जान ला, उठाई ले भाई तुरंते। लेकिन का करी, मन कहत है चना खाए के, नून मरचा मिलाए के ना। अब है धई झोरब चलत ही कि कौनो देखात नाई है। खोट ले रच के। अच्छा। यारे बा, यही ओर से आए बहन। भौजइये यारे से आए, जल्दी से हम खोट ले, झिल्ली उल्ली कुछ लेने नहीं आए, गड़बड़ा जाए। यही जेबो में भर लेत ही। अरे साले। कौनो दिक्कत नाई ने। हाँ। No, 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 no. दिक्कत नाई ने कौनो जवन बाटइ है। हाँ? अरे बाप रे बाप रे, कहू यार, का हुआ यार? बतावा, एकदम हुक खसक गई हमार। बतावा, ई भौजइये कौनो व्यवस्था लगाए का यार पड़ोसनवा? का हुआ यार? बतावा ले राम कमन, एकदम हमार हुक खसक गई। देखी ते का हुआ है, का हुआ यार? दे सारू, ये तो साढ़ू भाई है यार। हमहू डेराई गए जवन बा। यार राजू साढ़ू भाई, ये अकेले खेतवा में तू का करत है यार? यार भला भाई, हमार हुक खसकावाई दिहे तू, जवन बा, आई रहे चना खाए जवन बा, एक तो पड़ोसन के जनता यह खतरनाक बा, हैं? और तोहू निपोर धरे दे राजू, नहीं ते मारा एकदम दिमाग खराब करी, कैसे चना खवाए हमसे, बतावा? हमार तो हुक खसक गई बे। महाराज तू और यार, एक काम कर, तू इसे खड़ा रहा और तू लखा, हम खोट ले रच के। अब तू गया बेटा। बा यहीं खोट ले जवन बाटे है, जल्दी जल्दी खोटी। अभी मजा आएगा ना भिड़ू। का राजू, तू डेरात ह? तैं यही? हाँ, हम हई। का बात कही? तू डेराए लगा झूठ है। अरे तेरी का हमार कुल चनवा छीट के घोड़ा के सार। दे तेरी की चनवा हमार कुल छीट के। अरे तोका बताए का चाहिए ना रे? चुरा जल्दी, जल्दी, जल्दी। चुराए का ले, घंटा चुराई ली, कुल चना छीट के जौन खोटे रहे हम। अब तुहे तो झड़ गए, हम का करी? हम तो आए तुहे बुलावत रहे। बताओ का बा? कहत रहे ना? हाँ। चलो घूमे चले के बा। घूमे चले के बा? हाँ। एक काम करना है। हाँ। तहीं खड़ो एक लखत रहते ना। हाँ। पड़ोसन जौन एक जनी भाभी है ना, हाँ, हाँ। बहुत यार जानता है, वहाँ गोजी ले खेद ले ही हो। ठीक है, ठीक। रस के हम खोट ले। ठीक है। अब तो जौन खोटे रहे तू मारा एकदम सत्यानाश कर दी है। अच्छा, खोट ला, हम लखत ही ना। जाते, जाते, हाँ, बैठे, हाँ, बैठे रहो। हाँ, हाँ, जी। बा, घोड़ा के सारी मारा एकदम खराब कर दिए, जौन बे इतना बढ़िया खोटे रहे हम, बोल के ना ही आवे के। कोहरे पालम जना आलू हमार सही में। चली देखी कौनो हमार चनवा त नाई खोटत रहेन। अरे, कौन हमार चनवा कुल चरत बे? चली देखी तुही गणियम ना दे का खिजांडा जौन रोज चना खोट लेत है ना, रोज देखा खोटत रही। कहा था निकल जा हमरे खेत से, कोराइन लेके आवत है घुरेस दे, जाने रहा। ले, आइ गई, आइ गई, ले, बवाल होइ गई। गजोधरा कहे रहे हमके रखावे, कहाँ चला घोड़ा के सारी। मार, मार, मार सारी, मार, जल्दी मार। अरे यार, मार, मार, जल्दी मार। अरे तेरी की, बतावा, ई गेम खेले मस्त बा। राजा तो बतावत ही ने, दा तोरी चना की ऐसी कैसी। आज इतना हम पहली जवन आवत ही तोहई हम मारब। समझत है कि नहीं तू? का हुआ हो? अब ई घोड़ा के सारे तोका कहे रहे रखावे के? हाँ। वह आई गई बहू। उठ, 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 जल्दी, जल्दी उठ, जल्दी उठ, जल्दी उठ। भाग, भाग, भाग। बहुत पड़ोसन बोलत ही चबर चबर न, चलत ही बताइत है। आइ के चना हमार कुल उनकर भतार चरी लइ गए। चलत ही बताइत है। बतावल कब्बे केहाँ न आवत है हम, न जानी केहाँ घुमंडम मारा निकल गया, न बच्चा के इनकर पता ही रहता ना आइबे। अब कहे साग सब्जी जा लेके आ, संझा होत बा खाना बनवे के। आवत आज इनका बताइत है हम करे रे। और अभी तो रुको। हे, का? आ गए तोहरे, बहुत तू चबर चबर बोलत हूँ ना। का हुआ है बहनी के चबुआ है? हमार चना कुल चर लिए हैं। ये इसके से बोलता हूँ, चना चरे है ना, और कुछ ना के हैं। झगड़ा लड़त हूँ ना, यही में हमके बताई दे। अच्छा जा, और आन लीजिए, लेके आवा। चना का खान आई है ना, हमसे झगड़ा करे। अब आवे दा जना हमको बताई थे, इनसे तो हम एकदम परेशान हो गई है। गान लपस दूसरा खेत में चना चबाई ले हैं, हर के रहे इनका। आवत बहन का हम बताई थे आज। अब तू गया बेटा। चना खाए रहे जाए के, हम इसी बताए रहे कि जिन्ना जाबे। क्यों रे? लाग न हो। अरे सढ़ुआइन चटनिया चाटा करा, सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया। हाँ, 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 हाँ। कैसे रे? कहाँ हर के रहे? पड़ोसन खेतन चना खाए जाए जिन। हाँ। कहाँ गया है? अरे के कर हा पगलो? ओरहन लेके आए रहे। अथवा खदेरे रहिन। हर के रहे ने? अब का कर गए? ना समझते, जैसे बहुत मन कहत रहा, चल अगर है खाई। तो मन कहत रहा, तोरा जांगन नाई पुरोत खां बोले ये कुले। जब कहे कुले बोले तो कहा ना चना ना खाबे। काहे को खेते में गया है? अरे तो होई गए ना, चला गए, चला गए। आ सुन ले, आज के बाद जाया जिन, अब हम केहू को रहन सुनब न। जाप। जाबे? हाँ, जाप।